अरे बनवारी भैया, ई जौन मोदी बाबू निकालिन ही आर्मियन वाला, 4 साल के भर्तिया, अग्निवीर वाला, अग्निपथा वाला, जौन सब कहत है, ई एम्हे का होत जात है बाबू? ई 4 साल के नौकरी दे के ओकरे बाद फिर छोड़ दिया था का? ई एम्हे जौन उम्र उनके लड़कियन के पढ़ाई वाला है, बने वाला उम्र है, वही उम्र में ही उन्हें आदमी के तैयारी करवाए के 17 से लेकर 23 साल के उम्र के बीच में ही उन्हें देके ओकरे बाद नौकरी, ओकरे बाद उन्हें छोड़ दिए, वो सब का करिहैं? नाच करिहैं का, ढोल बजइहैं, का करिहैं? ओकरे बाद उनकी जिंदगी बर्बाद है तो कर दिया था, हैं? ये तो कुल करिहैं का मोदी बाबू? अरे हाँ, सही बनवारी भैया, हमहूँ इहे सुनित हन। ये मोदी बाबू सिर्फ नौकरिया दई के 4 साल के, ओकरे बाद फिर छोड़ दिहे कुल का आर्मी में दई के, कुल छोड़ दिहे आर्मी में दई के एकदम नौकरिया 4 साल के सिर्फ दिहे बस, ओकरे बाद फिर कौन फायदा? 17 साल से लेके 23 साल के उम्र के बीच में रहे चाही, तो ई उम्र तो पढ़ाई के उम्र हो, जौने समय पढ़े चाही कि लड़के बनत है, और यही उम्र में ही उन्हें आर्मी के भर्ती निकाल लेनी 4 साल के, वो भी 4 साल के बाद रिटायरमेंट दे दिए। अब बियाह कथी लड़के हैं तो का कहिए, का हुई? अब का होई का? अब देखो जौन होत जात है, मोदी बाबू देखत जाओ तो काव काव करत है। अग्निपथ निकाल देनी, अग्निवीर निकाल देनी, अब देखो अब कौन अग्नि निकालत है। अब अग्नि चूतिया अब की एक ठो निकली है, हैं? नहीं तो 4 साल के नौकरी देके वो देखो सबका रिटायरमेंट करत है, इहो कोनो हुए? एक तो आर्मी में सेना के भर्ती हुए, एहू मेर कोनो नौकरी होत है? का करबो बाबू, का करबो बनवारी भैया, ई देश जौन नहीं है, ई अपन देश खुदे बिलान जात है। ई सिर्फ मोदी योगी के वजह से भा है। मोदी योगी सिर्फ हमन के काव करेन ही कि आर्मी के नौकरी लियो, हई नौकरी लियो, हऊ नौकरी लियो। और कौनी उम्र में है? जौने उम्र में है पढ़ाई के समय रहत है, और पढ़ाई के समय में है उन्हें आर्मी के वो दिए थे नौकरी, वो भी जैसे पढ़ाई के उम्र खत्म होते वैसे उन्हें रिटायरमेंट दे देते, और रिटायरमेंट दे के उन्हें सब का करिहैं? नचिहैं, ढोल बजइहैं, छक्का बनिहैं, काव करिहैं? काव का मुँह से ना कहुआ जी, हम कहा नहीं चाहिए, तब काव करी भली भाई। अब ये मोदी और योगी बहुत बहुत बुरा लेकिन करत हैं, लेकिन उनके साथ उन्हें दिए तो नौकरी जिंदगी भर के लिए थे ना, जब तक सबका नौकरी रहा था वो, तब तक उन्हों को सबका नौकरी रहा चाहिए ना, है कि नहीं? छोड़ो मोटका जिज्जी, वो सब छोड़ो। और ये सब काव कह जात है, काव कहे, 4 साल के नौकरी में ही है, वो भी रिटायरमेंट तुरंत है। अब काव कहे मोदी योगी कहिए, चलो छोड़ो ये सब, लेकिन ये दखिनहा नहीं देखानी, कहाँ देखात का नहीं, कहाँ गई है दखिनहा? तू तो और दखिनहा, दखिनहा पकड़ के पड़ी है। के जाने कहाँ भी भतार काटी, के जाने कहाँ दखिनहैया हुई। हमें का मालूम? बोलाओ का दखिनहैया कहिया। दखिनहैया रे, ये दखिनहैया। का जिज्जी तू हूँ गरियावत ही है? गरियाव नाई चाहे, रुको हम बोलाई दखिनहा कहिया। दखिनहा हो, ये दखिनहा, दखिनहा हो, कहाँ हो? आइत है जिज्जी, आइत है, आइत है, रुके रहो, आइत है जिज्जी। तो कब तक अबे? पूरा समय जब बीत जाई तब अइबो का? पूरा समय जब वीडियोवा सब देख होइहैं, पूरा वीडियोवा खत्म हो जाए से, तब तू अइबो का? ये वीडियोवा पूरा देख चुके होइहैं भैया लोग। क्यों भैया लोग, आप लोग देखा जाते ना, तो ई जब वो दखिनहा जब तो यहाँ तो देख वीडियोवा खत्म हो जाए कि ना भैया लोग, जल्दी को नहीं आवे दियो, का कहिए, अब धीरे धीरे आवत होइहैं। अरे नाही जिज्जी, आई गेन, आई गेन, बस आई गेन। हाँ, आओ, आओ दखिनहा, जल्दी आओ, जल्दी आओ। आई गेन जिज्जी, आई गेन, आई गेन, बताओ कौन काम है, बताओ। अरे आई गयो तो हलियन तनी भर हो जाओ, हलियन, तब बतुआ का तुमसे, तब ओत्ते हो जाओ। ये तोरन का बकवास ही, हमें कुछ समझ में ना आवत है, तोरे हमेशा बकवास करत रहती हो, हैं? अब तुम्हें कौन परेशानी हुई बनवारी भैया? तुहूँ के मोदी बाबू के दिन परेशानी हुई का मोदी अखिलेश के दिन? मोदी योगी अखिलेश के दिन होइगा परेशानी का तुम्हें? मने ये अग्निवीर निकाल देने देखो, इससे मुड़ हमार नाचा चक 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 करत है। भैया लोग, बहन लोग, आप लोग के गाँव में ऐसा हल्ला कुल भा है का? हमारी मुड़वा एकदम नाचे लाग है, का बात है ये कुल? छोड़ो जिज्जी, उ कुल काव झंझट पवाल लेत हो। जब ये मोदी बाबू जब ऐसे करिहैं तब का करबो? का करबो? उन्हीं का मर्जी तो चली पूरे ही देश में ही। ये देश में जौन वो चाहिए तो उन्हें तो करिहैं, है कि ना जिज्जी? सभी लोग अपना बताओ, अपन मत दियो। जब वो जौन उनकी मर्जी कही वह तो करिहैं। कैसे उन्हीं के तो देसवा हुए, देसवा उन्हीं के तो समझ लो, उन्हीं के नाम पे तो चलत है। समझ लो जौन वो कहिहैं वह तो होई। पूरे देश में जितना भी देश है सबसे व्यवहार बनाए के रखे हैं। लेकिन अब काव कहे, जब ये जनता लोग कहे लाग कि नौकरी दियो, नौकरी दियो, नौकरी दियो, तब लियो नौकरी, ये दे दी नौकरिया। अब का करबो, लियो नौकरी। तो बड़का नौकरी चाहत रहा, मेहनत से नाई के खाए पावत है, तो नौकरी दो, नौकरी दो, दे दिन मोदी बाबू, का करे, उनका मजबूरी रहा, का करिहैं? हाँ जीजी, तोरो बतिया सही है। जब सब उधियाने रहे कि नौकरी दो, हमें नौकरी दो, हमें नौकरी दो, तो कितना जन का नौकरी दिए, कितना जन का नौकरी दिए? सबका नौकरिया दिए चले तो के रह जाए देसवा में? के खोंचवा बेची, के खुरपलकिया बेची, के हमन के बैठोरिया बैठवाई, जब यही कुल करी रहे, है कि ना जीजी? यही ना था कि तन भर नौकरी लियो तो आर्मी के लियो, लियो नौकरी, 4 साल बाद ओकरे बाद फिर रिटायर, यानी कि सबका नौकरी मिल जाए, सब संतुष्टि मिल जाए, है कि ना? वाह रे दखिनहिया ललका जिज्जी, बड़ा तोरे दिमाग लगावत ही है। सही तोरे काजे, तोरे का बतिया हमहू कुछ सही लागे लाग है। काहे से कि जब सब कहते हैं नौकरी दो, नौकरी दो, तो मोदी वो कितना जन का कहाँ कहाँ नौकरी दे? तो सबसे बढ़िया वहीं दे दी नौकरी कि लियो, तोरे आर्मी में जाओ। और आर्मी में का होता है? जाके ये रखाओ, वह रखाओ, नल में पानी दियो, तो बंदूक चलाओ, तो हहू करो, कुत्ते से लड़ो, हही करो। तो मने हमरे गलत कहबे मोटका जिज्जी, हमरे दुनू में गलत कहबे का? हमन के बतिया कब्बो गलत ना हो सकत है। हमरे ज्यादा सोचित हन, हमरे जब सोइत हन ना, तब हमरे सोचते रहित है कि का हुई आज, का करा जाए, आज का हुई, आज कैसे का हुई, कैसे का दिमाग लागी, आज बैठौरिया कैसे बैठा जाए, ये कुल हमरे सोचित हन। तब तो तोरे तो बड़ी दिमागी हो रे, बड़ी दिमागी हो तोरे। हमें तो समझ में नहीं आता कि तोरे यही नियर होबो। चलो कौनो बात नहीं, ठीक है। अब बनवारी भैया का है, बनवारी भैया आइ जाते हैं, खाइ लेते हैं, पी लेते हैं और सोत जाते हैं। फिर रोज के ये हालत है, खाइ लिहें, पी लिहें, फिर सोइ जाइए। रोज के डेली ये हाल है इनके। हे मोटकी, देख अपन जबनिया संभाल ले, और तै नीक से बोले का जान ले। और हम ऐसन ऐसन कुल बोले ना, इतना काम करी थे घरा कि कोनो ना परेशान हो जाई थे करत करत। जानित है, जानित है कितना कइ लेत हो। आ तू बनवरियो हम मोटकी कहो ना का जान लियो, नहीं तो तू बहुत बुरा हो जाई। और जानित है कितना कइ लेत हो तू, जात हो दिन भर बैठा रहत हो घर में, अब खाइ लेत हो, पी लेत हो, फिर सोइ जात हो। रोज के तोहार यह हाल है। अब कहत हो करी सन, करी सन, काम करत हो, बड़का काम कइ लेत हो। कौन मने काम कइ दिया जो तू बड़का कइ दिया हो? का बे, काउ कहे, का मने करी था? गहन सुबरवा उठ के गहन खेतवा का कोन गोड़े हन, कोन गोड़े के बाद ओकरे बाद फिर तनी में बिया बैठाई दियन, बिया बैठाए के बाद इतना काम कियन, ओकरे बाद फिर गहन हौदी में नादा कियन, भैंस चरायन, इतना काम कम है रे का? मने मोटकी, सही बताओ, कम है इतना काम का? मने इतना काम करी त हमार जियरा हमसे पूछो, मने हमार एकदम जियरा फूल जाता है, एकदम करेजा एकदम दहकत है। मने हमार काउ कहिए परेशान हो जाइत है इतना काम पीछे पीछे एकदम भैंस के पीछे, ये तब दूधवा ली लथी, तब इतना मोटानी भैंस है सस। देखो बनवारी, ऐसे हम कहो ना, कहो ना, एकरे बाद भैंस ऐसा हमार जबान ना लेगो। और ई जौन कोन गोड़े कहत हो, कोन सब गोड़त है, और भैंस चरा सब जरावत है, और दिन आधा पहले ई सब करत है। ओकरे अलावा कौनो दूसर काम करो, जैसे रुपया आवे तब वो ठीक है, जैसे 250, 300, 400 रुपया आवे, उ करा काम कही जाता है। एक काम नहीं कही जाता है कि रोज खाइ लो, पी लो, कोई बस सोत जाता है, बस जाके कह दियो, कोन गोड़िया है, कह दियो, हऊ कह दियो। एक काम नहीं कही जाता है, जौन रोज करो वो ठीक है, जौन 250, 300 रुपया कमाओ, समझ पायो? अच्छा, तो तोरा मतलब है कि जब हम 300 रुपया रोज कमाई तो का दियो, ते खा ली पकड़ के बैठ, हैं? तो मतलब यह तो है, हैं? कि तोरा मतलब कुछ और है, बताओ ई। देखो बनवारी, अब तू बुरा मानत हो, बुरा ना मानो, चाहे जौन बाती कही, जौन कही तो सही के लिए तोरे कही, तुम जाके कमाइबो तब ठीक रही। कहो दखिनहा ललका जीजी, आपे लोग बताओ, तुम का भैया लोग, बहनी लोग, आपे लोग बताओ, जाके लिए आपको कुछ करबो ना तो कहाँ पैबो? घर ही में बैठ के कुछ करबो तो कहाँ से, घर में पैसा दिया थे का? घर में थोड़ी ना पैसा आई जाए, है कि नहीं? हाँ हो बनवारी भैया, ललका जिज्जी हो, मोटका जिज्जी हो, हमरे तीनों जनी हमरे का बतिया मान लियो। सही कहा थी मोटका जिज्जी, मोटका जिज्जी का बतिया कोनो गलत ना है। कैसे जब तक करबो ना अलग से बाहरी, तब कुछ पैसा पैबो ना। कैसे घरा करबो तो घरा कहूँ पैदा ना होता पैसा, और बाहर करबो तब आई पैसा का जान लियो। आप दिन तक मेहनत करे शुरू कर दियो, चाहे जो मेहनत करे तब पैबो रुपया पैसा, बिना मेहनत करे कुछ पैबो ना है जिंदगी में। नहीं तो ये जो मोदी अग्निवीर निकाली है ना, ये इतने में रह जाओ, लड़कन के जिंदगी बर्बाद हो जाए हमने। ठीक है, ठीक है, बहुत तोरन का बतिया मान लेत, अब जाइत है हमरे बैठावे, ओकरे बाद फिर जाइत अब कमो करबे, बैठेबो करबे बिया हुआ, ओकरे बाद फिर जाए के कहूँ काम वाम धंधा ये थन, ठीक है। अब भैया लोग, बहनी लोग, आपो लोग कुछ करा करो काम वाम, काहे से कि बिना काम धंधा के कुछ हुए वाला ना है। ये जो अग्निवीर लड़कियन के निकाल देने ना, कुल बर्बाद करे वाला हुआ सिस्टम पूरा। अब का करबो, चलो भरिन दियो, ठीक है मोदी जी के, चलो कुछ तो पावत हो, है कि ना, कोनो ना कोनो नौकरी। हाँ बहनी लोग, भैया लोग, आप लोग और झंझट छोड़ो, अब आप लोग खाना खाओ, मस्त रहो और बढ़िया से खुश रहो। हमार वीडियो देखा करो रोज डेली। हमार सुबहिया 6 बजे आवा करी, कब्बो तो कब्बो समवा कहीं आ जाता 6 बजे, है ना, वीडियो आवा करत है रोज, एका जान लियो आप लोग। एक मतलब चैनल को सब्सक्राइब कर लियो आप लोग, तो मिले एक दूसरे वीडियो में, है ना। तो आप लोग नीचे हुई देखो लाल लाल बटन जलत हुई, ओका आप लोग दबाए के करिया कर लो ताकि सब्सक्राइब हो जाए, तब आप लोग इनके पास वीडियो जावा करी। तो आप लोग अपन ख्याल रखियो, तब तक के लिए नमस्ते।